अब यार, पैसा तोसी कौन बात करी, व्यवहारिक आदमी है, जौन मन कहता ही दे है यार। हाँ, तो व्यवहारिक है, अंगुरिया अँखिया में चाप दे। अरे, दे दे यार, जौन 200-400 दे हो यार। तो एके मतलब गुटखा खवा दी, सुन। ए भैया, सोनापति पंचर वाले। हाँ भैया। हियाँ से लगी प्रतापगढ़ तक के दौरे का तो मतलब सब जवाब दे दे। एकदम भैया, हम थक गए सोनापति पंचर वाले। अरे यार, पगलवा ना, पंचर वाले, पंचर वाले कह के। अहे तू है? हाँ। नौनत ये बात है। जल्दी बनाओ, ना, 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 ना। हमको बड़ी देर होती है। अरे, जे हम आए लगे हो, रिंच फाटा जान ले, उनका ई कीरा पड़ाई सारेन का, गोड़ हाथ टूट जाए। अरे राम हो, बतावा, ससुर के नाती नहीं हाल कई देहन दुकान का हमरे। और सोनापति? पंचर वाले, सोनापति पंचर वाले नाम पूरा लेगा भाई। ठीक है। दिमाग खराब है यार हमारे। का भा? अरे देखा तहाँ यार, काल शाम की दुकान बढ़ाए। हाँ। यार का जनी कौन ताला तोड़ के यार 10-12 ठे रिंच रही यार गायब कई देहन। हाँ। अब यार मूड तो खराब है, आ सब बात छोड़ा, जौन टायर के लीवर होत है, हाँ, हाँ। उहो वार उठा लइ गइन। तो फिर का करबे अब? का करब बताओ, काम का है यार? अरे भैया का बताई यार। का भवा? आत्महत्या करे जात रही। के? साइकिलिया ये माए। कैसे ने यार? अरे यार, रास्ता में कांटा रहा ने। हाँ। बताओ, चढ़े जात रही हम बगलिया दिन। ए, मार दे, चढ़ाई दे के रहन यार, एक ही पंचर तो हो, 10 रुपया मिलत हमका। देख ले यार, तब वो कुछ भाव होई मान ले। ए मोहल्लावा यार, ज्यादा हमरे पास औजार वो नाई बचा, का करी बतावा? देख ले, मान ले कांटा खावे लाग होए तो। पलट हो जाए। कहो, आय? एमा छुच्छिया कहाँ बा यार? छुच्छी? हाँ। छुच्छी ना बा? अरे यार, ई भा सोखन वाला टायरा, तू आया हमका बेवकूफ बनावे। हमका पता ना है, छुच्छी है कि ना है। अरे यार, पहिला कस्टमर मिला भाई, मारा सब जान ले, बोहनी टाइम नाम बोर दे। एमन ब्रेकिया ना आए बा फिर। एमा ब्रेक यार ना। हाँ यार, के चलावत रहने? ई गदेलवा चलावत रहने खी। अच्छा। हाँ। ब्रेक लगा दे भैया, रख दे औजार, आइए वहीं जात ही प्रतापगढ़, लाउब सामान सब तो लगाउब। चला ठीक है भाई। हाँ भाई वाह, लेकिन एक बात और है भाई। का बा भाई? बोर्ड के रिजल्ट निकल गया भाई। आय? हाँ, चौंका ना, हम यार फेल होइ गए। सही में? हाँ भाई, करो हमार पास होइ गया यार। हमका तो पता ही ना रिजल्ट आज निकलता है। तू भर रहा का? हाँ। अरे जा चेक करा यार जल्दी, लड्डू ये हमहू खवाया, हम फेल है यही यार। के, तू फेल है? हाँ भाई करा हमारे लेकिन टॉप पे आए बा लौंडा। हमहू के जान पास होबे यार। पास ओस के यार बात ना है। पास होबे यार कहत ही। हाँ, और एका लेकिन रख दे। हाँ रख देते, एका बनाए दे, खर्चा उर्चा कितना लागी है लगभग? अब देखा बनाए के बाद है भाई, पैसा की बात करी थे हम। यार इकट्ठा फिर कैसे, कौन हिसाब से करब हम? अब यार पैसा के तोसी कौन बात करी, व्यवहारिक आदमी है, जौन मन कहता ही दे है यार। हाँ तो व्यवहारिक है, अंगुरिया अँखिया में चाप दे। अरे यार काहे कितना गुस्सात हो यार? एक बैठक बता सकत है, बार बार डरवा देता। ले बैठ गए यार, एका जमा कर दे, हमरे लगे जा सकत है। जा भैये। अब हम जाई सामान लाई तो काहे काम इनकई करी, बतावा ले। ई फोन आवेला। अरे सढ़ुआइन। हेलो, हाँ सढ़ुआइन। नहीं, ये खोले ही। अरे मतलब पंचरवा गई साइकिलिया की खोले ही। हाँ, ये बनाए ली तो जौना बतिये करते। ठीक है, ठीक है। आ भाई! सोनापति। अरे यार भैया, सोनापति पंचर वाले। हाँ, तो सोनापति एक ऊ ब्रेक बनवा। कह दा यार, कहे तो का सोनापति पंचर वाले कहो। हमार टायरवा काहे गिरा दी? एका सब ये कुल टांग दे या जौन आटे भाई, हमार कपार फाट जात। कपार न फाट जाए, अबे हमरे दुकान की चोरी होइ गई, सारी रिंच ऐसे चोरा लइ गए, तू यार टायर लाइक भगवैया है। हाँ तो सोनापति हमार साइकिलिया बनवाए दे यार। फिर कहे यार पंचर वाले कहवा करा। हाँ तो भैया सोनापति पंचर वाले हमार साइकिल बनवाए का है, एकरे ऊपर बहुत भारी विपता आई गया है। कौन विपता एकरे ऊपर आई गया यार? अब एका चढ़ के हुमकी न तो ये आगे भागत है। अरे यार पगला यहाँ का, जब पैंडली पे चढ़ के यार हुमकब्या तो यार साइकिल आगे में भगबई करे। हाँ तो का करे, जब ब्रेक मारी तो रुकत ना है। अरे तो यार, फिर ब्रेक खराब ये है। हाँ, तो उहे एका बनाई द्या। हाँ, तो खड़ी करा मेन स्टैंड पर। करता ही। अच्छा, ई बतावा। का? यार, रतिया के हमार दुकनिया चोरी होइ गई यार, केउ कुछ जनता तो नाहीं जौन चोरी करे हुए हमरे के में? ना है, हम खुदे सोइ जाइत अपने घरे के, जौन हमरे घरे के सब उठा लइ जात, ना पता चलत। अच्छा। हाँ। हमका लागत यार, वैसे तो ही ना का। तनिक एका जल्दी बनाइ दे, उ जाए के ससुरारी आज हमका। क्यों मारा यार, सढ़ुआइन हमार फोन कर रही यार। का करी हम? अरे तो यार भैया, काहे गुस्सात हा, तो हम बनाइ देत ही। हाँ, तो एका जल्दी जल्दी बनवा, नाहीं मेहरारू हमार बहुत चरचरात है। ए, हमा के यार गुटका खराब है यार, जाए के ले आवा, बगली दुकान यहाँ तो लगाए दी। चला ठीक है, तब तक खोल खाल रहा, हम लइके आवत ही। हाँ, हमरे पास है ना। अरे राम, काम कैसे होइ जाए आज, जान ले बस इतना ही है। सोनापति। हाँ। ले, गुटको ला दी। अरे यार, दिमाग खराब है का तो है यार? केथा हमार दिमाग खराब है? यार, खाए वाला गुटका नाहीं मंगाए रहे, यही बिरिकिया कहत ही गुटका। हाँ, तो इस तरह ना बता पाया, बिरिक के गुटका ले आवा। चला ठीक है, कल आयत मान ला, हम रख लेत ही। लावत है तो यार, पैसवा तो हमार लाग है। अरे, पैसवा लाग है तो हम काम चला देत ही बस यार। चला ठीक है, फिर एको रुपया देब ना। अरे यार, अब का बताई, रुपया के हम बात नहीं करत ही यार, पैसा दे दा 2-4 हजार बस। हम तो कहते सोनापति, हाँ। न होत बिरिकिया ढील है ये है। हाँ। ए, जौन एक गोटिया है ना, हाँ। उहो निकाल दे। मेहरारू जाते नैहरे छोड़ दे, छोड़े, वैसे साइकिलिया छोड़ दे, बेकार के चली जाए। एके पैसा भाई ज्यादा लेब हम। तो रहा दे फिर। अरे यार, गलत काम करवावत है यार, कहूँ मेहरारू तोहरे लाग गए यार, तो दिक्कत होइ जाए फिर। तू यार बनोबे कि ना एका? हाँ, तो बनवा है, कहा था गुटका ही निकाल दे यार। भैया, साइकिल तो एकदम चकचका होइ गए। एक काम कहे, सोनापति कहीं न पाया जौन अटे। तै ना कहे यार, सोनापति पंचर वाले। हाँ, तो उ सोनापति पंचर वाले? हाँ। कै रुपया भा भाई? अरे दे दे यार, जौन 200-400 दे के हो यार। तो एके मतलब गुटका खवा दे, सुन। ए भैया, सोनापति पंचर वाले। हाँ भैया। हियाँ से लइके प्रतापगढ़ तक के दौरे का तो मतलब सब जवाब दे देहन। हाँ यार, एका सब जवाब दे देहन। ये सीट लगावे खातिर, पैंडल बनावे खातिर। ले भाई, एक से एक मारघट हमरे लगे आवत। अरे यार, तोहका लइके चला आवे के रहन सोनापति के लगे। जानकारी ना रही भैया हमका। पंचर वाले। हाँ, सोनापति पंचर वाले खिया। अच्छा, चलो ठीक है, ये देख दे भाई। देख दे का यार, ओझाई करी थे हम, देख दे। देख ले, रिंच फाटा लइके। हाँ, अरे, जवन खराबी हो, देख ले हुए। खराबी जौन यहाँ, ये सब बने कब जानता है? कब? पैसा लागे 5000। अरे, सब देब यार, बनवा बस तू। 5000 लागे। 5000? हाँ। अरे, 2500 दीन यार हमका, हम तो का। बनवा। एका बनवा, ई मामा के बियाहे की आटा मिली है। पगलात ना गाय ना दूनो। अरे यार, 2500 कम देता है। 5000 का 2500 दे का था। हाँ, तो और 2000 दे मामा। अरे, चुप रहा यार, ही बनाउब हम। हाँ, तू ही बनाओ। तू लइके निकला भाई, तोहार पैसा ना लेब अब। जा, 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 जल्दी जा। जल्दी बनाओ, हम पकड़े ही। ई बतावा। हाँ। एका कहाँ धारे रहा यार? अरे, भुसौला में पड़ी रही, गदेलो हमार पढ़े जात ना। अच्छा। तो कहे, "पापा बनवाए लावा।" हाँ। तो गए लइए पहले किशुनगंज। हाँ। कहाँ? किशुनगंज सड़वा चंदिका जौन सीएस। हाँ, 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 जौन, सुना, जौन गौरबारी वाले रोड पे है। अरे, हम कहे वो बेचारू जवाब दे देहन। हाँ। कहन, "भैया, हमरे पास सीटे ना ने," हमें कहे। तो हुआँ से कान्हे पर लादे, लादे, यहीं, मतलब, इन्हों बेचारू के परेशान करे। हम कहे, "भैया, चला, अभी ले प्रतापगढ़।" उहूँ जवाब मिल गया। अरे यार, हम कहे अस्पताल लइके गए रहे। अस्पताल ना है, मतलब, साइकिल के मिस्त्री ही अलग रहे बनवावे। ले, मार दे, जवाब सब दे दे। जौन जवाब दे देहन। तो घंटा घर से जौन ट्रक पर लादे, बुक करे है। हाँ? आए के हियाँ उतरवाए डंगरी में। अरे यार, तू से तो भाई गजब गजब दिमाग खराब करत है यार। तू भैया बनावा मिस्त्री, जौन रुपया चाही जतनी ले आ। अरे यार भैया, तू बैठा, हमका लागे तू चलत चलत थक गया, बीपी तो हाई होइगी। एकदम भैया, हम थक गए सोनापति पंचर वाले। अरे यार, तू पागल बाबा ना, पंचर वाले, पंचर वाले कह के। अहे तू है। हाँ। नौनत ये बात है। चला बनाओ, ना, ना, ना। बड़ी देर होती है। अरे तो काहे नौछवा फेंकत है यार? अरे भैया, 750 ग्राम का नौछा है, थक ग मुड़वा हमारे। जो भी आए दे है यार, तोहार साइकिल हम बना दी, जल्दी भाग जा। मुला बनवा तब, एका दुनो जने पकड़े रहब तबे बने पउबे ना, मतलब भगाऊ लागत है। अरे यार मिस्त्री हम अही कि तू आ? अच्छा चला ठीक है, देखा जल्दी करा थोड़ा। नहीं, 5:30 खुदे बज गया है, कै बजे हमसे चहुपब? चहुपब? पहुँचे कहा नहीं भैया, ध्यान से उतर गया बोले क्या? ऐसा करा भाई, एका छोड़े के परे साइकिल तबे बन पाए। छोड़े के परे? हाँ। काहे का? अरे यार, अब सामान है ना हमरे पास यार। यार, भैंसरवा मारा जाता हो, कैसे करब हम? मारा ना जाबे यार, हमार देखा था यार, ताला तोड़ के रिंची लेके भाग गए। हम तोहार रिंच बनवा के लेता हूँ सवेरे ना। हाँ, तो सवेरे लेके हुए तो बना दे। तो भाई बना के दिया। अरे यार, कौने कौने ग्राहक से हमारे पाला पड़ गया है, कुछ समझ में ना आवत। ऐसा कर भैया। हाँ। तू जा यार, तनिक जौन आटे वहीं तो बताई। हुआ? हाँ। अच्छा, जाता है। हाँ, जा। तू भैया पकड़े रहो का साइकिल। ठीक है, जा। जा। ना, इनका हमका कौनो विश्वास नहीं ना। अरे, मेहरारू नवा लेके भाग जाएंगे तो आज। कहो भैया। हाँ। इनके कौनो यार सदमत ना लाग गा है? नाही, तनी एक स्क्रू इनका ढील है। अरे यार, इस तरह ग्राहक का करे हमरे दुकानी पे लावत है, बतावा। अरे यार, हम तो जात रहे, हमका खुदे फंसाए, खुदे लेके आए हमका। हाँ? हाँ, साइकिलियो नहीं किया। यार, हमरे समझ में ना आवत, तू अकेले ही आवा करा ना। हम देखे नहीं रहे। गा मर्दे, हम तो कहत ही जा, उनका लिया चुप्पे से भाई चला जा। हाँ। और यार, एक सामान ला रहा, बनाई धर रहा, तो लेके जाया। ठीक है। हैं? ठीक। जा, जा। जा भैया। जान बख्शीसो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। का जनी कहाँ कहाँ से कस्टमर मिल जात हैं हमका। जवन जवन आज साइकिल आई है हमरे पास की एक हम कबो देखे नहीं। अरे जैसे कहबू गेर लगाइब, जब जब कहबू हरन दबाई, पे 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 पे, ले चलब यूपी बिहार गोरिया, आई के बैठ जा। पिछुआ। का बा पिछुआ? पिछुआ। फाट गई का? मैडम जी आ गई। ए, मैडम जी, मैडम जी, गलती हो।